आइ जा जा भइया, आम लइ लिया आम, दशहरी आम पाका पाक, पाका पाक रसदार आम, मार्केट मा सबसे बढ़िया आम छेदी काका की दुकान पे मिले भइया। आइ जा जा भइया, लूट लिया, लूट लिया। आइ जा जा भइया, आम लइ लिया आम, दशहरी है, चौसा है, लंगड़ा है, रस्ते का माल सस्ते में लगा दिया है। आ जा जाओ भइया। ए छेदी काका, 2 घंटा होइगा आम एक दुकान लगाए, अबहीं तक एक्कौ गाहकी देखाए नाहीं परे हो। एतना कुल पैसा लगवाए के आम खरीदवाए अहा, कुल बिकाए जाए कि ना बिकाए हो काका? अरे सारे सुखऊ, बिकाए काहे ना? अब आमे क सीजन चलत ही बा, यह सीजन मा आम ना बिकाए तो और कब बिकाए? तैं सारे चिंता ना करू सुखवा, हाँ, सब बिकाए जाए फटाफट। अरे चिंता काहे ना करी छेदी काका, चिंता तो करहिन का परे। ठेकेदार लल्लन सिंह से कर्जा लइके तो ई आमे हम मंगवाए हई तोरे कहे से। अब बिकाए उकाए ना तब तो नुकसाने होइ जाए कुल, कहाँ से हम कर्जा भरब? सुखे बेटवा, तू रोवा ना सारे, कहत हई कुल अमवा बिकाई जाए, और जितना सारे कर्जा दे है वसे डबल एक मुनाफा अपने सब कमाई लिया जाए। सब गाहकी आवे जल्दी जल्दी, भाई खरा खर बिकाई जाए कुल, कौनो बचे। आ जा जा भइया, आम लइ लिया आम, सस्ते का माल रस्ते में लगा दिया है। अरे लइ लिया अमवा हो टुअई टुअई के, हाँ लइ लिया अमवा हो भइया टुअई टुअई के, खात जा मजे से भइया धुअई धुअई के, धुअई धुअई के हो भइया धुअई धुअई के, खात जा मजे से भइया धुअई धुअई के। लइ लिया अमवा हो टुअई टुअई के। आ भइया, एकदम पक्का पक्का आम, हिगार के छांटा बीना चाहे जेस लइ जा भइया, सस्ते का माल रस्ते में लगा दिया है। आ जा जा भइया, लइ लिया आम, दशहरी, चौसा, लंगड़ा। दादा, दादा। का बा रे पंडवैया, तैं हियाँ का करे आइस रे? अरे दादा, वो बूढ़ी अम्मा आम मांगे हैं 5 किलो, एक ठे पन्नी में पैक करके दे दिया है, आम खवैया है। धत सारे, भाग, भाग, भाग जा घरे, ये नाहीं तो बे उठा के पटका भाई मरबा कच्च दे। आम दे दे इनका 5 किलो। अरे बूढ़ा से कह दिया कि अपन जीव बटुअरे रहे। अबहीं बोहनी न बट्टा, इनका 5 किलो आम मंगाए हैं बूढ़ा। अरे दादा, वो नहीं, बूढ़ी अम्मा कहिन चला आवा, दादा से मांग के वहीं दुकान लगाए हैं। अरे अब पहिले बिकाए तो दिया बा कि कुल घरहिन वाले खाए लिया बा। रे छेदी काका, मार के भगावते ना एकला पड़े का। तोहरौ नाती पोता सारे एकदम हरामी न है। अबहीं बोहनी न बट्टा, आए खिया पहुँच के मुँह बावे। जा रे पंडवा, ये निकर हियाँ से कल्ले में घरे, नाहीं तो अब्बे उठाए के ही जूते जूता मारब। ले, ले दादा, ले, ले, ले। ये गदहरा तो और अति कई दिहे हैं। ए दादा, कहत हई एक आम दई दिया हमें, नाहीं तब्बे हम घरे जाके बूढ़ी अम्मा से तोहार चुंगली लगाउब हा। हाँ? अरे अबहीं गई सुनाए ते फिर लबधनी चला आइस, उठाई जूता हम। अरे पंडोहिया बेटा, अरे रुक, रुक रे, ले एक आम ले ले। चुप रहा छेदी काका, तुहूँ दाल बाँटै पे अभरियान हा। ऐसे तू है, वैसे तोहार नतियो पतवा है सारे। अरे सुखे बेटवा, एक आम दई दे रे, वो का नाहीं त अब जा खबर बूढ़ा सा झगड़ा लड़वाई दे। घरे जाब तो बेलन क मार पड़ी हमरे। कछु नहीं दिए के बा, फ्री वाला काम नाहीं न जाने, पैसा लगाए है हम आपन। भाई बोहनी न बाँटा हुआ, फ्री में बाँटत है आम। का हो छेदी काका, आम बेचत हा का? हाँ, हाँ, यादव बेटवा, आवा, आवा। बतावा, कै किलो चाही? एकदम ताजा, ताजा, पका, पका, एकदम दशहरी आम बा। बतावा, कै किलो दे देई? अरे, पहिले दाम साम तो बताउबा, कै रुपया किलो बा? अरे, दाम साम छोड़ा, पूरे बाजारी में हमसे सस्ता आम केहू बेचत नाहीं न, चाहे पूरे बाजारी में चाहे पता कइ लिहा। खाली 50 रुपया किलो आम हम दियत हई, और सब देखा 60-70 लगाए हैं सारे, लूटत हैं जनता क बस। हाँ है यादव भैया, ई अमवा हमरे फुफ्फा के बगिये में फरा रहा ना, तो वहीं से तुरवा के लइके आए है, यही के मारे सस्ते में थोड़ी बेचत है। देखात बा हो, ई सही बा, अमवा पाक वाक बा बढ़िया। ए, टोई के देखत हा तब तुहे ना जनाए पड़त बा, एकदम पक्का पक्का आम बा। तोहरी खान दूधे में पानी वह मिलावा सारे, वह सबका समझे या तू। अरे छेदी काका, ई सब यार का कहत हा, झूठ है तू। हाँ, कहत है ई सारे, सब समझी थी हम, हाँ, कहाँ से तहार रुपया आवत है, सब पानी के पैसा आए। अच्छा लावा छेदी काका, 5 किलो दे दिया अमवा, लेकिन बढ़िया पाक पाक दिया, हाँ, कच्चा वच्चा ना दिया। अरे यादव भैया, तू चिंता ना करा, हम टोय टोय अब बढ़िया पाक पाक आम तुहका दे दिया थई। हाँ, हाँ, सुखे भैया, बढ़िया बढ़िया छाँट छाँट हिगार हिगार दिहा। हाँ, कच्चा वच्चा ना चाही, नहीं तो हमार मलकिनी बहुत गुस्सा पारे। अरे बाबूजी, ता हम बढ़िया पक्का पक्का बढ़िया वाला आम दियब की। बस ऐसे चार छह गहकी और आइ जाए 5-5 किलो खरीदे वाले, अब भाई देख कुल फराफर आम वाम पता न चले, सब बिकी जाए। हाँ हो छेदी काका, बिकाई जाए तब तो मजा आई जाए। जितना मुनाफा होए आधा आधा अपने दुइनो जने बांट लिया जाए। अरे मुनाफा हुए चाहे घाटा हुए, जाने हमें पैसा चाही बेचवाई, ऐसे फ्री में नहीं बेचत हई हम। इतना गर्मी में चिल्लाए चिल्लाए नर्री फारि फारि हम गोहरावत हई, आम बेचुआवत हई सारे। तू नाफा और मुनाफा हमें बतावत हा, हमें पैसा चाही, चाहे तोहार घाटा हुए चाहे फायदा हुए। ए, ठीक बा काका, लाई लिहा पैसवा, तुहका तो रुपया रुपया के परी बा। मानी गयन, एकदम मतलबी इंसान हा तू। अच्छा बेचा, गोहरावा जल्दी जल्दी बिकाए, तुमका पैसा मिल जाए। आय, आय, जा, जा भैया, आम लाई लिया, आम, दशहरी, कलमी आम, पकाओ पाक है, रस्ते का माल सस्ते में लगा दिया है। आय, जा, जा भैया, लूट लिया, लूट लिया। अरे, हे देखत हा चुलबुला बप्पा, छेदी काका आम बेचत है। अउ देखत हा, अमवा बहुत बढ़िया बढ़िया देखात बा। ले लिया यहीं से 5-6 किलो जाने। अरे, एन्हन सारेन के लगे एतना रुपया कहाँ से आइगा? एतना कुल्ले आम सारे कहाँ से लाया के बेचत है एन्हन दुइनो? बतावा हो दुलहिन, कई किलो आम चाही, कवन आम चाही? दशहरी, चौसा, कलमी, जवन कहबू तवन सब मेर के आम रखे हई। बताओ बनवारी बेटवा, कई किलो पैक कई देई? अच्छा, कै रुपया किलो अमवा दियत हा छेदी काका? बस 50 रुपया किलो तो बाय। हाँ, सबसे सस्ता दाम हमरे खिया बाय पूरे बाजार में। अरे, रस्ते का माल सस्ते में लगाए दे हई। हाँ, बताओ दुलहिन, कई किलो पैक कई देई? चुलबुला के बप्पा, 50 रुपया किलो बा, 10 किलो ले लिए जाने। तीन चार मनई ही अपने घर, तने पेट भर के खाई लिए जा बढ़िया से मजे से। ए मटका, तो अबहीं पैसवा थोड़ा लाए है हम, कहाँ से लाई ले 10 किलो 20 किलो आम तुमका? अरे तो हमा का बा, पैसा लाई बा, दियन दे दिया। हुआ, अंतक मनई थोड़ा हुए, छेदी काका चीन्हत नाय है अपने सबका। अरे का भवा दुलहिन, बताओ ती ना, यहाँ कई किलो पैक कई दी? 10 किलो चाही छेदी काका, 10 किलो वाला कलमी वाला अमवा चाही। अच्छा, अच्छा, कलमी 10 किलो। हाँ, हाँ, मिल जाए, 10 का 15-20 कहबू, जितना हो, उतना किलो भी दे दिया बा। हाँ, लेकिन पैसा आप थोड़ी देर बाद घर से लाई दिया था चुलबुला के बप्पा, ठीक है? अब पैसा ना लाए हैं, भुलाए गए घर से लावे का। अरे, कौनो बात ही नाई, का हुआ, पैसवा लेके भाग थोड़ा जइहें बनवारी। जाओ बनवारी भैया, हम दे दिया था, अब जाए कब्बा पैसा ले आके दे दिया बाद में। अच्छा, ठीक बा, लावा छेदी काका दे दिया। अरे छेदी काका, दुइ चार आम फ्री में दइ दिहा बनवारी भइया का, 10 किलो लियत हैं इकट्ठे। हाँ, हाँ, ना का बीड़ी फ्री में दइ दिहा तो बढ़िया बात सुखे भइया। हाँ, रहि जा भौजी, तोहरी ता बढ़िया बढ़िया नीक नीक पाक पाक एकदम बढ़िया छाँट बीन के आम अबहीं तौलत हई। हाँ, हाँ भइया, एकदम बढ़िया बढ़िया वाला दिहा। देखिस सारे सुखवा, कहत ना रहन अब्बे भरा भर सब आम बिकाइ जाए, एक्को बचे ना। अहो काका, लागत तो बा कुल अमवा बिकाइ जाए। लागत है अपने सबका प्लान पूरा सफल होइ जाए। अरे वाह, देखा आइ गे बनवारी भइया, हमें जान पैसवा लइके। ला बनवारी बेटा, ला पैसवा। अरे पैसा नहीं, अब्बे टैसा दइ दिया तुहैं। अरे कौन आम दे रहा तुहैं? सारे एक्को मीठ उठ हइये नहीं रहा। दुइ ठी चीखन सब सारे का, एकदम कत्थौ लायक आम ना रहा, सब भैंसी के दइ देहन खाइ लीस हमार भैंस। अरे भइया, केस कहत हा तू मीठ ना रहा अमवा? यही मा के सब लइके जात है मनई, खाए के एकदम बखान करत है कि बहुत मीठ आम बा। तू कस कहत हा कि ये मीठवा ही ना रहा? लखा बनवारी, हमरे सबका चूतिया ना बनावा जान्या। कल्ले हम जवन 10 किलो आम लइगा हा, ओका पैसा दइ दिहा। ए, जब मीठ तीत हइये ना रहा तहार आम टाम, तो का पैसा देई हम फ्री के? ऐसे कहा तहा मीठ नाई रहा मोय, लइके आओ तो देखी, हम चीख के बताई, मीठ नाई ना कि नाई ना कुछ। अरे सारे, अब कहाँ से लइके आइ दी तुमका हम? कहत हई कुल आमा दइ दिहन, भैंसिया खाइ लिहिस। अरे सारे, तोहे सब शुक्र मनावा कि छोड़ दियत हई हम तुहे, हाँ। जौन सारे ई तोहे सब लोकल आम बेचत है ना, तोहे सब पैसा पावे वाला ना, जूता पावे वाला काम करे है बस।